आज रतिया में देखली सपनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। आज रतिया कि सैया धान रोपे हो तब जाब, ए पिया धान लगावे तब जाब, जब लइबा सोने के झुमर, मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया। अगहन मास हम हो नहीं भाव, सब सखी जाली गवनवा। दोस्तों प्रणाम, एक बार पुनः से कवि संतोष चैनल पर आप सभी देशवासियों का हार्दिक स्वागत वंदन। आइए पुनः से एक और प्रस्तुति के लिए हम इन बहनों को रोक लिए हैं। आप बगल से अनीता मल्होत्रा मैम हैं और इधर से पुष्पा देसी गीत। बहुत ये मेरी समझ से दुर्लभ मुलाकातें हैं, जब आप दोनों लोग एक साथ, हो सकता है कि फिर कभी मुझे मिलें या संयोग होता है, जैसे अभी खुशबू रानी की शादी में जाना है तो ये दोनों बहनें इकट्ठा हैं, तो मैं भी संजोग से हूँ यहाँ। यहाँ तमाम और साथी हैं हमारे, ढोलक बजाने वाले साधु भैया जी हैं, बीके भैया जी हैं और साथ में चंद्रकांत भाई हैं, तो तमाम लोग, हम लोग यहाँ हो गए हैं, एक बड़ी संख्या है। तो मेरे समझ से ये संजोग अच्छा है कि हम लोग उपस्थित हैं। आप लोगों को निकलना है, खुशबू रानी के यहाँ जाना है। मैं चाहूँगा कि छोटा छोटा गीतों का कट आप लोगों तक भेजूँ। कैसा लगता है कमेंट्स में बताना ज़रूर जी। चलते हैं, क्यों मैम? बिना कुछ बतियाए हुए मैं चाहूँगा, पहले दो बात कह लीजिए, क्योंकि बतियाने वाले लोग नमस्ते, प्रणाम भैया जी को, एकदम कोटि कोटि प्रणाम। और भैया आगे सामने भैया बैठे हैं जो आल्हा ओल्हा गाते हैं, उनको भी नमन तहे दिल से। और गीत सुनाने चल रहे हैं, कैसा लगेगा बताना है आप लोग, और कमेंट बॉक्स में ज़रूर बताना, क्योंकि हम कमेंट को देखते हैं भैया के चैनल पर भी। क्या बात है। चलिए। हस्बैंड जी को अपने सुना रहे हैं, सामने बैठे हैं, इसलिए सुना रहे हैं कि मोर मेहंदी न हो, हो मोर मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। मोर मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। मोर मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। हाथ बाट छोट छोट नाजुक अंगुरी मोट मोट, हाथ बाट छोट छोट नाजुक अंगुरी मोट मोट, कैसे इतना बड़ा हो, हे कैसे इतना बड़ा लोढ़ा हम उठाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। कैसे इतना बड़ा लोढ़ा हम उठाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। मोर मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। कि जल्दी पीस के हटावा, मत देरिया लगावा, जल्दी पीस के हटावा, मत देरिया लगावा, नहीं त संगी साथी हो, नहीं त संगी साथी तोहरो जइहैं आई पिया, पीस के दा लगाई पिया ना। नहीं त संगी साथी तोहरो जइहैं आई पिया, पीस के दा लगाई पिया ना। मोर मेहंदी न पीसल पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। राची राची के लगाया, देखा इतना जिन भुलाया, राची राची के लगाया, देखा इतना जिन भुलाया, चाँद तारा दीहा हो, कि चाँद तारा दीहा बीच में बनाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। चाँद तारा दीहा बीच में बनाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। क्या बात है। मोर मेहंदी ना, कैसे था कि मुझसे पिसाई पिया, पीस के दा लगाई पिया ना। अच्छा, बड़ा आलसी, अब तो मिक्सर आई है, मशीन में मेहंदी ना पिसाता है। ना, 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 मेहंदी के पत्ती उमन जैसे चिपक जाला भैया। अच्छा, मिक्सर। चिपक जाला है ना, ते हम सच में भैया, सच में कहती, हाथ हमार सच में छोट है, उंगली मोटी है। ये बात तो सच्चाई यहाँ से कि हाथ हमारा सच में छोटा है और उंगली मोट है। जो गीत है तो ये सच्चाई है। अच्छा, तब इसके आगे कहानी क्या, बीके पीस देते हैं? अरे भैया, पता ना, अभी पिसले तो ना, पता न पिसिहैं कि ना। मसाला कभी पिसवाए? कहीं हमहीं न कूट दें बस। कभी मसाला न पिसवा पावे या मेहंदी पिसावे। बहरहाल, गीतों का रस कैसा लगा, गीतों में आनंद कितना है, जरूर कमेंट में बताइएगा। ये पूरी तरह से सिर्फ गीतमाला है, समझिए, इस वीडियो में, और लगातार गीतों का ही सिलसिला इस पूरी वीडियो में रहेगा। आप, ये जोड़ी है अनीता मल्होत्रा मैम की और साथ में पुष्पा देसी गीत। आइए चलते हैं एक और गीत की तरफ जी। अच्छा, धान रोपनी गीत है ये, और इसको एक मुखड़ा एक अंतरा गाना है। फिर एक दूसरे गीत की तरफ चलना, ठीक ना? जी, जी, जी। जी, बिल्कुल। छोटा छोटा गीतों का कट लेते हैं। एक ही गाएंगे, मतलब धान रोपते समय कैसा लगेगा, बताना आप लोग। जी। कि सैया धान रोपे हो तब जाब, ए पिया धान लगावे तब जाब, जब लइबा सोने के झुलनिया ना, ए राजा धान लगावे तब जाब, जब लइबा सोने के झुलनिया ना। बरखा के बुदिया गजब चोट मारे, बरखा के बुदिया गजब चोट मारे, होला गुदे गुदी भितरिया ना, हो होला गुदे गुदी भितरिया ना। हमहू त केहू से कम नहीं बाटी, ए हमहू त केहू से कम नहीं बाटी, हम बाटी पतरी तिरियवा ना। हमहू त केहू से कम नहीं बाटी, हम बाटी पतरी तिरियवा ना। ए सैया धान रोपे हो तब जाब, जब लइबा सोने के झुलनिया ना। क्या बात है! सैया धान रोपे तब जाबे, जब लइबा सोने के। हमरे समझ से 5 बीघा धान उतने मजदूरी में रोपाई जाए जितने में झुलनी झुमका बनी। शर्त ज़्यादा रोपाई जाए। शर्त भी बड़ा खतरनाक है। बहरहाल दोस्तों, ये सब गीत हैं मनोरंजन के लिए और मेरी परंपरा के गीत हैं, ये मेरी संस्कृति के गीत हैं और गांव के गांवटी मट्टी की पहचान इन्हीं गीतों से है। आइए, एक और गीत को सुन लेते हैं। अभी पुष्पा जी से, जो मेरे यूट्यूब चैनल पर जुड़े हुए दर्शक साथी हैं, आपके गीतों को बहुत सराहते, पसंद करते हैं, चाहते हैं भी कि जल्दी जल्दी अच्छे अच्छे गीत आएँ। आइए, एक और गीत सुनते हैं पुनः से, पुष्पा देसी गीत और अनीता मल्होत्रा मैम की आवाज़ में। जी। आज रतिया में देखली सपनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। आज रतिया में देखली सपनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। आए ससुरु हमार लइके डोलिया कहार, अइले ससुरु हमार लइके डोलिया कहार, उनके आगे पीछे हो, त उनके आगे पीछे बरहो बजनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। उनके आगे पीछे बरहो बजनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। आज रतिया में देखी सपनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। क्या बात है! आज रतिया में देखी सपनवा सखी, अइले मोर सजनवा सखी ना। आज कजरी कजरी ही चलेगा। कजरी के साथ, जैसे भैया जी, कजरी का मौसम है ये। बारिश भी हो रही है, मतलब मौके पे तो नहीं हो रही है, लेकिन हाँ, ये चल रहा वही मौसम, तो हम सोचे कि हरदम तो कभी अभी सावन का गीत आप पे चैनल पे नहीं गया है, तो हम सोचे अब कि एक आज चल जाए। पूरा पूरा कजरी चलेगा। चलते हैं अंतिम प्रस्तुति की तरफ। हाँ, जी। बिल्कुल, बिल्कुल। एक और गीत, अंतिम प्रस्तुति। जी, बिल्कुल। लागत आषाढ़ घना हो घना गरजै, रिमा झिमा बरसै सावनवा ना। लागत आषाढ़ घना हो घना गरजै, रिमा झिमा बरसै सावनवा ना। रिमा झिमा बरसै सावनवा ना, हो रिमा झिमा बरसै सावनवा ना। भादो मास चमा हो चमा चमकै, भादो मास चमा हो चमा चमकै, पिया जी के देखी सपनवा ना। भादो मास चमा हो चमा चमकै, पिया जी के देखी सपनवा ना। कुआर मास बन टेसु फुलाई, कुआर मास बन टेसु फुलाई, कातिक दीपक लेसनवा ना, हो कातिक दीपक लेसनवा ना। अगहन मास हम हो नहीं भावै, अगहन मास हम हो नहीं भावै, सब सखी जाली गवनवा ना। अगहन मास हम हो नहीं भावै, सब सखी जाली गवनवा ना। पूस मघवा काँपै करेजवा ना, फागुन मास देवर घर नाही, फागुन मास देवर घर नाही, केही संग खेलब रंगवा ना, हो फागुन मास देवर घर नाही, केही संग खेलब रंगवा ना। चैत मास बन टेसु फुलाई, चैत मास बन टेसु फुलाई, बैसखवा देखो यवनवा ना, बैसखवा देखो यवनवा ना। जेठ मास मोहि गर्मी सतावे, जेठ मास मोहि गर्मी सतावे, गोरे मुख चुअई पसीनवा ना। जेठ मास मोहि गर्मी सतावे, गोरे मुख चुअई पसीनवा ना। क्या बात है, ये कजरी और बारहमासा टाइप का हो गया इसमें जो है। बिल्कुल, ये 12 मास का है। 12 मास वाला हो गया, बारहमासा कजरी। और मेरी समझ से, कुछ जाते जवाते कहना चाहेंगे? सभी दर्शकों से रिक्वेस्ट है, विनम्र निवेदन है, हाथ जोड़ करके कि अनीता मैम चैनल को भी ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिएगा, क्योंकि जो बहुत ज़रूरत है, बहुत ही इनको सपोर्ट की बहुत ज़रूरत है, सबसे ज़्यादा। हमसे तो ज़्यादा है, पर रिक्वेस्ट है, सबके चैनल को आप लोग विजिट करिएगा, देखिएगा फुल वॉच करके। और चैनल अच्छा, रुका, अपने चैनल के लिए क्या कहेंगे आप? हाँ, मैं दर्शकों से निवेदन करूँगी कि पहले आपका चैनल चलेगा, उसके साथ साथ मेरा भी चलेगा। हम नहीं चाहेंगे। हाँ, बिल्कुल। भाई, मैं तो अभी पीछे से आई हूँ, बाद में आई हूँ, तो आगे आगे जो चलेंगे, उसके पीछे पीछे मैं भी चलती रहूँगी। हो सकता है दर्शक लोग हमारे भी भला करें। ये देखिए, आपकी भावनाएं हैं और कुछ नहीं, और ये स्वभाव है मैम का, बहुत अच्छा लगता है दोस्तों। लेकिन बहरहाल, ये पूरा पूरा वीडियोज़ कैसा लगा, कमेंट में ज़रूर आप लोग बताइएगा। और आप दोनों बहनों ने जो बहुमूल्य समय मेरे चैनल को दिया, इसके लिए मैं संतोष आपका हृदय से आभारी हूँ। बहुत बहुत धन्यवाद। दर्शकों, ये वीडियो अगर मेरा आप लोगों को अच्छा लगा हो तो एक बार कमेंट करके ज़रूर बताना कि ये प्रस्तुति पुष्पा देसी गीत के साथ अनीता मल्होत्रा जी की कैसी लगी है। जल्दी से मिलते हैं आपको अगली वीडियो में, तब तक के लिए लेते हैं विदा। हम आपके संतोष, हमारे साथ कैमरामैन विशाल दुबे। Thank you.